का, शिवरात्रि पे इतना बढ़िया, इतना गजब का गाना गाई, एकदम दिलवा हमरन का खुश होइ गए। नहीं हो बनवारी के बाबूजी? हाँ हो बनवारी के माई, गनवा तो बहुत अच्छा रहा, बहुत अच्छा गाइन ही पतोहिए। बहुत बहुत thank you बाबूजी। जात है दोनों जने बनारस शंकर भगवान के जल चढ़ावे, लेकिन अपनहु ध्यान दियाओ। अहे बाबूजी, अम्मा का सख्त ध्यान दियाओ। हाँ, हाँ, मोटका पतोहा, तू परेशान ना हो, हमरे सब ध्यान दिया जाई अपने आप का और बुढ़ियो का ध्यान दिया हम। हे मोटका पतोहा, उ कुल ठीक है बहिनी, सबकेरे दरवाजा उरवाजा पल्ला उल्ला बंद कइयो, ठीक है? बाहरे ना घूमे टहरे जायो फोकट में, इनके घरे उनके घरे कि लाओ घर दुआरी करी। बुढ़ऊ अब बूढ़ा नाही ता ई ना सोचियो, घर दुआर का देखभाल करियो ठीक से, आ अपन ध्यान दिहियो, आ लड़कन का ध्यान दिहियो, ठीक है मोटका पतोहा? अब तोहरे ही जिम्मेदारी बाटे, अब हमरन का एक महीना तो लागी जाई बनारस में। अरे अम्मा, तू परेशान ना हो बिल्कुल भी, हमरे रहत ना एक ठो परिंदा पर नहीं मार सकत है घरा में। तू बिल्कुल ना परेशान रहो, बेफिक्र होई के, टेंशन फ्री होई के यहाँ से जाओ। मोटकी पतोहिया ही ना, सब देख ली तोहार। निश्चिंत रहो अम्मा, निश्चिंत। हाँ अम्मा, बिल्कुल टेंशन ना लियो, हमरे सब है ना, बड़के जिज्जी का है, हम ही, दखिनैया ही, तीनों जनी ध्यान दिया जाए, घर दुआर का, खेत बाड़ी का, लड़कन बच्चन का, सबका ध्यान दिया जाए अम्मा, सबका। आ तू आपन ध्यान दियो और बाबूजी का ध्यान दियो, बस आपन खाए पिए के ध्यान रखियो। ई नाय कि ला पैसा बचावे के चक्कर में कुछ खाबे पीबे ना करी। दीन ही ना सलोनिया के बापा पैसा तो तनी खर्च करियो, ऐसा नाय है कि जौन ले जाई थोड़ा बहुत खर्च करी और कुल बचाए लाई। ज्यादा कंजूसी ना करियो अम्मा, खाए पिए का ध्यान दिहियो, ठीक बा? हाँ ठीक है हमार मझिलका पतोहा, हम ध्यान रखब, नाय करब कंजूसी। अया छोटका। का हुआ अम्मा? अरे तू बहिनी कलुआ का ध्यान दिहु, ओकरे पीछे लाग बाझ रहिउ। ई ना सोचिउ कि बुढ़िया बुढ़वा ना हिन तो ओकर ध्यानवे ना दी। अभी हमरे रहन तो ध्यान दियत रहन, जानते ही ना बहिनी, नान मटक्का बाई, जहिस पावत है तही से नान लड़ाए रहत है। और खास कई के उई फुलगनवा के पिछवा जात है, तही चरक पुतवा कलुआ, वही पिछवा जात है। तो तनी बहिनी ओकर सत्तर काम छोड़ के ओकर ध्यान दिहु, कही दीत है। वो रहना ना आवे बार बार। अरे अम्मा, तू बेफिकर रहो, हम हई ना, हम कलुआ के ध्यान दिया बाई। कैसे जइया दहिजरू पूत फुलगनवा के पिछवा, चला उनका गोड़ काट दी। परेशान ना रहो अम्मा, हम देखब भालब, ठीक बा? ठीक है बच्चा, तब अब चलाई दियो हमरन का। आओ अम्मा, गोड़वा छुई ली। खुश रहो हमार मोटका पतोहा, जियो जागो, और काव चाही। आह, कमरिया टूट गई रे दादा। ला अम्मा, हमरहू सब गोड़वा धइली। खुश रहो बहिनी, खुश रहो, मांग कोख से भरी रहो और जियो जागो, दुनिया में सलामत रहो, और काव चाही बहिनी। ठीक है बच्चा, अब हमरे सब चलित है। ठीक है बाबूजी। ए बनवारी का बप्पा, देखत हऊ केतना अद्भुत नदी है, देखत हऊ केतना शीतल जल बहत बाटे गंगा मैया में। बहुत सुंदर जगह है सही में बनारस, बहुत सुंदर जगह है, बहुत नीक लागत है यहाँ। यह मना कहत है यहीं बस जावा जाए, यहीं कहूँ आश्रम में हमरे सब दूनो जने रहा जाए, यहीं रोज नहावा जाए, यहीं रोज खावा जाए पिया जाए, यहीं रोज सोवा जाए, और कहूँ ना जावा जाए। गाँव गड़ी तो बिल्कुल बेकार है ई बनारस के आगे, सही में बहुत नीक लागत है। भोले बाबा के यहाँ जाना स्थान है, प्रकोप है। भोले बाबा ऐसे सबके सलामत रखे, सुखी रखे, हमरे परिवारन के सुखी रखे। हे बनवारी के बप्पा, आज बहुत भीड़ है नहीं, शिवरात्रि हुए ना ही नाते भीड़िया लाग बाटे। जानो कि 4-5 घंटा ले तो लगबे करी लाइनिया में लगे काई। तो ना हुए चलो जल्दी जल्दी नहाई लिया जाए, ओकरे बाद में तब लाइनिया में लागा जाए। हाँ, सही कहा थी बनवारी के माई, भीड़िया तो बहुत बाटे, कम से कम 4-5 घंटा नाई लागी, और लागी बनवारी के माई। एक काम करो, जाओ जल्दी से तू नहाओ, ओकरे बाद में हमरे सब चला जाए, लाइन में लगा जाए, तब कहूँ वे संझा ले आई हमरे के बारी शंकर भगवान पे जल चढ़ावे के। तो एक काम करो बनवारी के माई, जल्दी जल्दी करो, और जितना ही जल्दी करबो उतना ही जल्दी लाइनिया में लग जावा जाए, ठीक बाय? हाँ तो जाओ जल्दी से नहाओ, और यहाँ हम झोरा झंडी रखाई थे, नहीं जानते हो मेला का समय चलत है, चोर चहारी बहुत घूमेलिन, कहूँ लूट ले जाइए तो हमरे सब बर्बाद हो जावा जाए। जाओ जल्दी से नहाए के आओ, तब हम जाई नहाए। ठीक है बनवारी के बप्पा। ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय। हे भगवान, जैसे सबके बढ़ावत हो, सुखी रखत हो, तैसे हमरहुन का सुखी रखो, हमरहुन का आगे बढ़ाओ। ला तनी और अगवा पौड़ाई देता। जाओ, जाओ, ले लियो शंकर भगवान, हमार मनोकामना सुन लियो, सुन लियो हमार शंकर भगवान। हर हर गंगे, हर हर महादेव, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय। अरे का, ये का? अरे बाप रे बाप, ये तो धारा मारत है। अरे मोरी मैया, ए बनवारी का बप्पा, बनवारी का बप्पा। हे बनवारी का माई, का होइगा, का होइगा बनवारी का माई? अरे हे बनवारी का बप्पा, हम बहित है, हमें बचा लियाओ, गंगा माई हमें लइके जात ही रे दादा। हे शंकर भगवान, शंकर भगवान हौ, हमें बचा लियाओ, गौरी माता हौ, गंगा माई से कह देउ, कह देउ कि हमें बचा लियाई, हमें ना लइके जाए अपने साथ रे दादा, बहावे लइके जात ही हमें। अरे बनवारी का माई, अपने आप का संभारो, संभारो अपने आप का बनवारी का माई, हमें ना जाओ छोड़ के। अरे बनवारी का बप्पा, नाहीं लागत है कि हम बच जाब, हमें बचाई लियाओ। ई बुढ़पवा में हम नाहीं जावा चाहित है, हमें बचाई लियाओ, अभी हम और जियत बाई। हे शंकर भगवान, आज तोहार दिन होई, तू हमें बचाई सकत हऊ, और केउ नहीं बचा सकत है। गंगा माई तो लइके जात ही दादा, बहे बिलाए जात ही हमें लइके। बचाई लियाओ, या शंकर भगवान, या भोले बाबा, या भोले भंडारी, डमरुआ बजाए दो आपन आज, डमरुआ बजाए दो, ई बुढ़िया का बचाई लियाओ, बचाई लियो, आपके हाथ में सब कुछ है। ए बनारस के बाबा, बचाई लियो हम्मै। ए, रुक जा बनवारी के माई, हम आइत है, हम आइत है, हम तुम्हें कुछ ना होए दियब। हम तीनों पतोहियन से वादा कइके आए रहन कि तोहरे बुढ़िया का ध्यान रखब, ख्याल रखब, ओका जीते जागते लइके आइब। प्रॉमिस करे रहन तो आइत है, आइत है हम बनवारी के माई, तू परेशान ना हो। अरे बनवारी के बाबूजी, तू ना आओ, नहीं तू डूब जाबो हमरे सथवा, ना आओ। ए, कुछ ना होए बनवारी के अम्मा, आ गए हम, आ गए हम, बचाई लेब तुम्हें, तू परेशान ना हो, हम आ गए, आ गए हम। पकड़ लियन तुम्हें, पकड़ लियन दादा, तुम्हें कुछ ना होए दियब हम। चलो, चलो हमरे सथवा। अरे बाप रे बाप, चलो बनवारी के माई, चलो, तुम्हें कुछ ना होए दियब हम, चलो। हे बनवारी के बप्पा, लागत हम कुछ पापवे करे रहन, ई से हमें गंगा माई बहावत लइके जात रहीन, मौत बन के आई गए रहीन। का पाप करे रहन हो बनवारी के बप्पा, का पाप करे रहन? ए बनवारी के माई, ऐसन कुछ नाई है, दहिया ढील करे रही होबो, बस अचानक आई गए लहरिया, अब लइके जात रहा वही से, आ टाइट किए होती शरीरिया, तो नाई लइके जाए पावे होत, लेकिन कौनो बात नाई है, बुढ़वा है ना तहार, जब तक तहार बुढ़वा है तब तक तुम्हें कुछ नाई होई। चलो, चलो हम तुम्हें बचाई लिहन, भगवान का लाख लाख शुक्र भय कि तुम्हें कुछ नाई भय। चलो, चलो जल्दी से, चलो लाइन में लग जावा जाए और जल चढ़ा दिया जाए भोले बाबा का। भोले बाबा, आपके लाख लाख शुक्र है कि हमरे बुढ़िया का आप बचाई दिया, ये हमरे हाथ में नाई रहा, आपके ना डमरू बाजत, ना हमार बुढ़िया बच पावत। बोलो शंकर भगवान की जय। बोलो भोले भंडारी की जय। जय।